एकर खूंटा जर जाए, नहीं त केतना कुल मच्छरवा काटत बाटे, कुल हमार खूनवा चुसीनवत बाटे, पीनवत बाटे, हमरे मलेरिया बुखार धरवाए दीहे। ओहो, बड़की जिज्जी की है आदत ही निक ना पाए, रात में सुतले में लात घूसा चलावैनी। आ तन्हे का खूंटा जर जा, नहीं तो इतनी गर्मी पड़ती है, गर्मी बर्दाश्त ना होती, ऊपर से इन्हने मच्छर काट काट के एकदम से जिंदगी ले लेत बाटे। उधर गर्मी न सुत्ते दे घर में, इधर मच्छर बाहरे न सुत्ते दे। आ तनकी निदियो लगी जाए जुड़वा में तो बूढ़ा न सुत्ते दे। ई हम्मा लगत बा मोटकी भैंसिया जान बूझ के मारती बा हमें, ई बदला लेती बा मारी मारी हमें लाते हाथी से। एकदम से मोटकी इतना नरक कैले बा, पता न कान का खाए के सुत्तल हल, जैसे कुछ मरल मरल गन्हात बाय। बहुत बढ़िया, आज बड़की जिज्जी के टॉर्चर सहिहैं ललका, फिर कहियो सुत्ते के नौवे लीहैं बड़की जिज्जी के लगे। हम्मे तो मोटकी भैंसिया लात घूसा मारी मारी सीध कई दिहे बाय। अब तो हम कान पकड़ के ऐंठत बाटी, मोटकी भैंसिया के लगे ना सुत्तबे। मोर खुनवा केतना एन्हनेन के निक लागत बा, कुली आया मही काटत बाटे, ई ना कि ललकी दखिनही भतरा काटिन के जा जा काटी। अरे मैया रे मैया, ई तो मोटकी भैंसिया मार के मुँह फोरी दिहले। ए बड़की जिज्जी, जिज्जी हो, उधरियन चला, का हमरे ऊपर एकदम चढ़ल चली आवती बाटू? बहुत गर्मी लागत है, बहुत गर्मी से परेशान बाटी, बहरवा सुत्ते आल बाटी है तो मच्छरवा केतना लागत बाटे। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेल कमरिया में, ले दमे कसी मजा दी गरमिया में। एकदम से मोटकी भैंसिया सुतलहो में पता न कान का कान का फैहाइली, इतनी रिस लागत है, मैं कहा था मारो दुई लात छटक जे खटियावा पर से। पता न कान का ललका मरिहैं मोटका जिज्जी के दुई लात छटक जइहैं। पता न कान का दाई बड़की जिज्जी बड़कू जन के कै कै लात मार के छटकाए दिहे बाटिन खटिया पर से, त ललका के बस के का बाती बाय। का रे ललकी भतरा काटी, मोरे पेटवा में सुई काहे धसावती है? एकदम से सुत्ते लायक ना बाय, बड़कुए जने के झेली पइहैं, हमनेन का बस के बाती ना बाय। बड़कुए जन के ऐसे लात हाथ मार के सोझ कई देती होई लत्ती हत्ती चलाई के। आ, बड़की जिज्जी तोहार निक आदत ना है। अरे मैया रे मैया, मोटकी भैंसिया मरले एक लात, हमार करिया हियाँ टूटी गईल। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का रे ललकी, का तरतिया भर फैहाइली, सुत्ते देती न का? एकदम से केकरे याद में हरदम डूबल रहैली, फैहाती रहैली? चुप रह, सुत्ते दे, सुत। देखत है बहिनी लोगन, हम ही फैहात बाटे। चुपचाप हम कैसे सुत्ती? जब मोटकी भैंसिया सुत्ते दे तब न चुपचाप सुत्तब। अरे दादा रे दादा, ई तो एतना मच्छरवा परेशान कइ दिहे, का करी, एको कुछ समझे में ना आवत बा। एगो ना मोटकी सुनी, जे लात हम मरले बा, लगा लात वैसे तै लात मारी पहिले। का भयल ललकी, का भयल, का गिरल है, का भक्क से बोलल है? देखत हो बहिनी लोगन, एक लात मारन भैंसिया के, तबो भैंसिया जानी ना पावला, एतना सुतले सुतले मस्त रही, लेकिन चिल्लाइल करी, चिल्लाइल करी। एके नींद में बोलल एक बीमारी होई गई बा। कुछ ना हो हमार बड़की जिज्जी, तू सुत्ता, एप्पे सुत्ता तू, हम जात बाटी दखिनहु के लगे सुत्तबे। पता न कान का आज ललका एकदम रतिया भर बरबराती है, सुत्ते ना दी है, ऊपर से मच्छर ना सुत्ते देत बाटे। आज ललका एकदम से रतिया भर पगलाती बाटिन, सुत्ते ना देती बाटिन। अब्बे बूढ़ा अइहैं चिल्लइहैं, सुत्ते ना दी है। झिनकुआ पापा, ए झिनकुआ पापा, गोड़वा दबावा हमार। ए झिनकुआ पापा, तू हमार गोड़वा बका दबाए सुतता ना, झिनकुआ पापा। काहे तू बोलत ना हया? एकदम से मोटकी परेशान कइ दिहे बा, एकरे आस पास सुत्ते लायक ना बा, एतना चिल्लाती बा। बड़कू जने बाटे बम्बई कमात, बड़कू जन के बलावती बा गोड़वा दबावे खातिर। का रे भिखमंगवन के तीनों नानी ले ले घोड़ा बेच बेच सुत्तत बाटा, तन्हनियन के कौनो होशी खबर ना बा, केतना जुनी टाइम होई गे। जब घर का बड़ी पतोह बिगड़ जाए, केहू का लाज लिहाज नहीं रहत, उहे देखी देखा वन्नो दोनों करैनी मोटकी भैंसिया के। ए मोटकनवा भैंसिया दलिदरवा का नानी उठ। चुप रहा तू अम्मा, थोड़ी सुत्ते दे तू अबहिन। ए दखिनहिया ललकी दलिदरवन का नानी रे, का घोड़ा बेच बेच अबहिन दुपहरिया वाले सुत्तत बाटा? दुनिया अपने कामे कामे में मस्ती बा, एन्हने सुतले हे में मस्ती बाटिन, चूरी बाटिन। एगो ना एन्हने उठिए, एक आध लात दियो का एन्हने के। का रे बुढ़ंची, के तुआ से मरली रे, मोर खपड़ोइया सनसनाए लगल। अरे मैया रे मैया रे, दादा रे दादा, मोर खपड़ोइया सनसनाए लगल। तोन्हने बाती के देवता ना, तोन्हने लाते के देवता बाटा। जब तक तोन्हने के एक एक लात परी ना, तब तक तोन्हने सुधरबा नाय। इहो कौनो टाइम जुनी है सुत्ते वाला? ए बुढ़ंची, आ तोरे मरदे, आ तोरे बेटवा के जब कमाई में जुरे त घर में एसी लगवाई दे। घर में गर्मी के मारे नींद न लगे और बाहर मच्छर के मारे नींद न लगे। और जब तनको नींद लगे त बुढ़िया आई के तय अपन गटैया ललाई के चिल्लाए लगैली। हम आई के सवाद पवले बाटी, हम जैसे मरले बाटी एक लात हमार मूड़ सनसनात बा। आज वैसे तहु एक दुई लात पैबी। वही ललकी आ मोटकी के लगे ना लगत, हमही के तो सवाद पवले बाटी हरदम हरदम मारे के। ए अम्मा, अम्मा, हमें खाना दे अम्मा, बहुत तेज से भूख लागल है अम्मा। करौ छौ नहीं त सन मार के रहे जहाँ रहे, नहीं तब्बे उ झापड़ मारब गिनगिनाए जाबा, दरिया गिर परबा। हमार हमार रहीसिए ना बा, सुती उठी खाना में चाही। अरे दादा रे दादा, बुढ़िया आइ गइली। जब ले दखिनहा से झगड़ा कर दे, तब ले अपन निकरि लेई उठि के। ए ललका भतार काटू, रुका, कहाँ दबे पाँव भागती बाटू? राम दे बुढ़िया की अखिया बिगउआ कुचकुचवा की नाही बा, ओकर अखिया कुली ओर डोलल करइल राम दे। कहाँ जाबो हो बूढ़ा दबे पाँव हो? चलत बाटी हम नाश्ता पानी बनाई, तबे त खाबू सबेरे सबेरे। हाँ ललका चाची, का हमरे बहुत तेज से भूख लागल है। आज खाना ना बनी, आज दिन भर तोन्हने झुराबा, आज वैसे तोन्हने रहा, आज तब पता चली तोन्हने के खाना कीमत, तोन्हने बनावे के मारे इतनी इतनी टाइम में सुत्तल रहा, रहा दे आज कोई खाना में बनावे के। अरे दादा रे दादा, बुढ़िया हमें जगावती रहली का? ए बुढ़िया मर जाती, जतने जल्दी से ओतने जल्दी से तोर तेरही बरही कई जात रे बुढ़िया, पूरी खाए के मिलती तब पेट भरत। हाँ, हाँ, भतार काटी ले ले, लड़िकवा के सिखाए के दाँत निकारती हो, बतिसिया हमें देखावती हो, बतिसिया कुल बाहरे निकारी लेबे। अरे बुढ़िया, कहिया त मरबी, कहिया त मर के जाबी, कहिया हमारे अम्मा, चाची, बड़की अम्मा सही से रहिहैं, सुकून से जीहैं? करे करौछवा, हम काहे मरी, तोर नानी वही मरी जाए, अपने नानी को ही मरे के मना जाए, कोई तेरही बरही खाए अपने ननियौरी में। हे बुढ़िया हे, हमरे महतरिया के हम तो जाए मती, समझ में आयल कि ना? त हमरे महतरिया के पैबी बुढ़िया। हमरे महतरिया के मनावे आइल बाटी मरे के, तै मरी जो वही, मरी जाती तोर रंग से तेरही बरही कुलिन करी त हमने जी जाइत। कहो भिखमंगऊ का नानी, तोहर टाइम होई गई, उठी गइलू। ए बुढ़िया, तै भिखमंगवा का घर का बाटी, रोज जे सुती उठी के उठत ते तोरी है नौटंकी चालू, जे हमने सुत के उठी ना पाए, तीनों देवरान जेठान तोर भाषण चालू होई जाला। ए अम्मा, देखा ना, हमरे बहुत तेज से भूखी लागल है, दे अम्मा। रुक जो कलुआ, देत बाटी अब तोके खाना, पहिले बुढ़िया से आज निपट लेवे दे। रोज रोज का किचकिच, रोज रोज का झगड़ा, रोज रोज का झमेला आज खत्म होई जाए। सही कहत बाटू दखिनो, कहियो सुकून से जो सुतई दे, एकदम से पता न कान केतना झगड़वा असल लहाइले। पता न कान कैसे रतिया भर के नींद लगती होई, रतियो में कुल फैहाती होई, कैसे पतोहियन से झगड़वा करे के बाय। हे भगवान, भगवती माई, कहिया बुढ़िया मर के जाई, तेरही बरही रंग से करावे के मिली। ए ललकी, जो वही अपने माई के तेरही बरही कराया, जो, जो, तब आई के हमार तेरही बरही कराई। हम काहे मरी, तोन्हने मरी जा, हमार बस चले तो तोन्हन के आयु काट के हम नवर दिन जीते, तोन्हन के उमरी ले ले, तोन्हन के मारी दे पहिला मैं। आय रे मोरी मैया रे बापा रे बापा, दुनिया का पुरनिया बुढ़ाए न तो सोचे न मर जाई, अबहिन सोचती बा कि हम केतने दिन ले जी, पतोहियन को उमरिया ले ले जी। आज के बाद जब बूढ़ा सुतले पे आ गए लो डिस्टर्ब करे तो पकड़ के चुरकवा उखाड़ के पटक देबे। आज तोन्हने आपन मौसम बनवले बाटा, आज आपन कुल मूड बनाए बाटा, हमें मारे के, हमसे झगड़ा करे खातिर अब्बे अपने बेटवन के फोन घुमावत बाटी। हे बूढ़ा, फोन अब्बे ना, फोन यही लगे घुमावत। देखा तोहर बेटउआ का करे, नहीं या तोहर बेटउआ कुछ बोल दिया तो आज वनहु के गनीमती ना रही, आज वनहु के लई बीतबे, आज वनहु के ऊपर चढ़ी बैठबे राशन पताई लइके। हाँ अम्मा, हाँ, मार दी, मार दी बुढ़िया के, तेरही होई खूब पूरी खाए के मिली, मैं तो खूब पूरी खाबो अम्मा, मार दी। बहिनी लोगन, आज यन्हने जुट बनवली बाटिन हमें मारी करे खातिन, ऐसे भागबे आज हमारे निक बा, आज हमार ना चले वाली है मनमानी। पकड़ ला हमार बड़की जिज्जी, पकड़ ला, कहाँ बुढ़िया भागत बा, आज यही लवा पेड़वा में, आज के यही उल्टा लटकाए जा, ढेरी पतोहिन का सांसत करत बा। आ हमार बड़की जिज्जी, नापी जोखी के खाना बनावे के देती बा, पेट ओट भरता ना बा। हाथी के मुंह में लवांगी के जीरा देलू बुढ़ंचो, और तोहरे लवांगी के जीरा खइले हमार पेट भरी, केतना हमार मोटाई पची गईली। छोड़ दखिनैया, छोड़, छोड़ भतार काटी, छोड़, हमार चुरकिया पकड़ के उखाड़ दी, उखाड़ जाएगी ना रे बराबर, छोड़ दे रे, छोड़ दे, पिरात बार। आवता बूढ़ा न कुछ बोले के न चाले के मारलू, एक लात हमार अबहिन तक मूड़ सनसनात पिरात बा, सुई दवाई करइबू? हाँ हमार बड़की जिज्जी, पकड़ के हथवा ऐंठी दे, ऐंठी दे, हथवा टूटी जाए। पकड़ ली हमार बड़की जिज्जी, पकड़ ली, देखा कहाँ भाग के जाले आज बुढ़िया। चल घोड़ी टिक टिक, चल घोड़ी टिक टिक। बहुत नीक लागत बा ललका चाची, ला हमहू पकड़ के खींची, वैसे हमहू घोड़ी टिक टिक आई दौड़ाई। जतना यार तहा लगन तीनों लगन मिल के हमार भतार काटी लैला सांसत करत बाटू, आवा दे हमरे तीनों बेटवन के, तहा लगन के घर में से निकलवा देहनी ने तब कहा। हे बूढ़ा, गया रे बा तोहार जमाना, जिंदगी भर तोहारे जमाना रही, अब आई पतोहिन का जमाना, अब भुलाए जाया सासु मानी। बतावा बहिनी लोगन, कुछ गलत करत बाटी है बुढ़िया के साथे? हमनेन की एतने मिलन के बीच एक कटोरिया चाउर देई, एक कटोरिया आटा देई, एक पसर दाल देई, खाए होई? कुली त कुली राशन पताई अपने घर में, जौने घर में सुत्ते ले धई के ताला मारे ले रहले, सोचे ले कुल ज्यादा लइके न बनाई ले, हमन की कम भूजती बाटी, बहुत भूजती बाटी। आ दिन भर हमन से खटाई, जे दिन भर खटी ओके रतिया के नींद ना लगी, तनकी अखिया लगी जाले, ऊपर से आई वेलू तू लात मार के जगावे बूढ़ा। लिल्ली घोड़ी भइली बाटी एतनी बेर बूढ़ा कैसे भागत बाटी, लेकिन तनका चुरकवा छोड़ा बनाए बूढ़ा के दी कैसे भागइनी। चलू ललकी, आज ही पेड़ में बांध दे, दिन भर झुराए, पुटपुटाए, तब पता चली कैसे एन्हन के भुखिया पियसिया आपन बर्दाश्त कइ के रहैनी, दिन भर खटाई जा रही मरैनी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।